कौनो देखात नहीं यहाँ ही। कहाँ जाई हेरे? आइयो का? हाँ, आइए। अच्छा, घमवा में चली आऊ। का करी है ये? अम्मा मिठाई उठाई लेहे यहाँ का? मिठाई, एने गदेलवन के लेहे रहे, एको देखाते नहीं है। तो गोहरावा तेज से, ते अइहाँ का आदमी कहाँ है? कदा कहाँ गऊ, सबको बोलावा आपन। का जानी कहाँ गए हैं सब जने? हाँ, बोलावा। कहाँ गया रे? का अम्मा? हम मिठाई लेके टहरत है। ला पानी वानी। बताऊ ना, दोपहरिया में चली आऊ। हमरे पियास लाग गया है। पियास लागी है, पानी ला छोटकी। ले अम्मा पानी, ले ले। कहाँ पनिया आया? अरे पी ले पनिया, ठीक है। बताई ना अम्मा, अचानक आई। अचानक आई गई ना, हम तो जानी ना पाई। तोका ना बता रही नहीं किया होती। हमका पता ही नहीं रहा। इनका का पता रहा था? हमका पता ही नहीं रहा। ये घरे वगैरह छिछुआ टाइम जब मिले तब इनका पता रहे। पीबे। अच्छा, पी ले। इनके जब यहाँ घरे वगैरह छिछुआ टाइम मिले तो इनके घरे, उनके घरे बैठी रही हैं, इनका का पता रहे? हमका पता ही नहीं, जब आज चटकत ना तो हम जान पाए हैं। तो वो बड़े चटकत है। अम्मा देखी। का जानी कौन मिठाई है? नहीं दियोबू तो सब खाई जाई। भले खाई जाई। नहीं दिहू जी। अम्मा हमारे से बड़े लेके आई नहीं है, गदेलोन। तू तोरी जैसे ना यार, तू तो कुछ ना लेके तू जहाँ जात। का कही दिहू जी, हमका खाई जा, हम दई जा, हम चुप्पे चुप्पे धरे रहब, खाबे एक एक की। नहीं, इनका जिन दे, अम्मा उनका दिया। हाँ। देब हम पूछत तो का, कुछ न पूछत। अरे, अम्मा करिकवा रसगुल्ला है बड़ा बड़ा। वाह, देखी, सब खाई गई है। अगर हमका दे हो तो एक एक का सबका दई दी, ना उठाए के धाई ले। नहीं अम्मा, हमार सब बड़े ले आ रहे हो ना। हाँ। अम्मा खाना ना खाए के आए हैं? हाँ भैया। अच्छा, कहाँ गई बताऊ ना, पैदल आऊ कि गाड़ी से आऊ? गाड़ी से आए भैया, इतनी दूर हम पैदल चले पाऊ? सही, आप कहाँ पैदल चल पाऊ? बताए होते तो हम कहे हो छिदाए लाई आए होते। दोनों मिले। पता ही नहीं है। हाँ। अम्मा, जब जानत होई तब तो देखी, हम तो का बताऊ, नहीं रास्ता में जाइत लिया आई। बहुत दूर पर। बहुत दूर पड़ा था? अच्छा, चला दुनो जनी बतला, हम आवत ही। अउ भले ओले रहू हो? हाँ। चला ठीक है, बैठा तू आराम करा, हम अउ चलता ही। अम्मा खाना वाना खा ली है ना? का जानी भैया, हमरे नहीं। अरे तोहका कुछ याद है नहीं रहा त खाऊ तो अबे खनवा दीन तो। के देहे था? अरे हमई ना दी। छोटकी ले नेवता आया है। कहाँ के है नेवतवा? अरे भैया बहुत दूर के है। तो के जाए? कहत ही एक ठो हम चली जात ही, एक ठो हम तू चली जाओ। अम्मा तू जाबू? अम्मा चलबू नेवतवा? हाँ। चलबू? हाँ। तू का चलबू? तू का देखा तो का सही सही है ना। तोहके का पता, अम्मा जाबू ना, देखा तोही ज्यादा जवानी है, बतावत या तू न कहत या है। आ जौन एकई अम्मा हा? ओन कतहु न लकर लकर करत हिन, हर जगह जाए थिन, उनका कतहु न जाए देबो, उन घरे ना, घर रखावा, उन ज्यादा इनका लिया चलो, उनका कह देब घरे रहा तू। अब वैसे रहबे करी। एको रुपया देते होते, वैसे भी ना आई, जो नियम देखो है, तो इन धमई सब देबे ना अम्मा। चाहे 1 रुपया दे, चाहे जिन दे, लेकिन वो पहले तैयार हो जाइए। देखी कैसे तैयार हो जाती है। चला फिर का कहा फिर, अम्मा तू ही चलबू ना? हाँ। चला फिर चली जाए सब जने और का बताई जाए। और का? ला फिर सदी कर ली। हाँ चला। एक तो अम्मा कहत रहे का ठेकाबू इनका रहन दे तू। लेकिन मानते ही नहीं है। तू ही लग लगाई जान थी का? हमारे चला। हाँ, तू चलबू? हाँ। चला फिर उठा। चला। इतनी दूर पर। बहुत दूर तो का पैदल लिया चला, चला। उठा।